काव कही भैया, बाबू, बहिनी, यह घर से तो हमार जीव कचाई गया बाटे एकदम से ना। जवन मेर परिवार हमें मिल गया बाटे कि काव कही आप लोग से ना। अरे हमरे महतारी बाप ही, हमरे माई दादा ऐसन घरे लाइके हमें फाड़ दीन बाटे कि हमार जिंदगी पूरा नाश हो गया बाटे एकदम से। काव कही आप लोग से और हम। अरे कामे काजे से ना एक्को मिनट फुर्सत नाहीं मिलत है, खाली खाली काम, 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 दिन भर एकदम से ना खटते रहो काम के पीछे, फिर भी घर में तनिको इज्जत नाहीं मिलत है। मने बताओ, अगर घर क कमवा हम नाहीं करीत है तो का बाहर के आदमी आए कइ जात है, बाहर के मनई आए कइ जात है? और सबका देखित बाटे हमेशा बतकहिए छाटत रहत है, लेकिन काव कही, अब हमरे किस्मतिया जब खराब बाटे तो दूसरे के ऊपर इल्जाम हम का कर लगावे जाई? और ऊपर से ना हमें मर्द जौन मेर मिला है, का बताई, हमार तो जीना मुश्किल हो गया बाटे एकदम से ना, समझ लियो कि जीना हराम हो गया बाटे। सब मेहरारू का शौक होता कि हाँ, हम आपन सिंगार करी, शौक सिंगार पूरा करी, लेकिन हमरे नसीबे में ही वो कुल चीज नाहीं बाटे। मने बताओ, अगर जब तो लाली लिपस्टिक घट जाए तो ओका कहो तो जौन मेर चिल्ला लेते हमरे ऊपर कि का बतावे तुमसे। अब यह देखो, होली नच्चरान बाटे, चार चक्कर कहे बहन बाटे उनसे कि हमें होली में ही अपने माई के जाए के बाटे, हम नैहरे में जाके होली मनाइबे, लेकिन ऊ मर्दी एक्को चक्कर हाँ हाँ नाहीं भरित बाटे कि हम लिहे चलब, लिहे चलब। लेकिन आज चाहे जौन होइ जाए, चाहे आज झगड़ा होइ जाए, चाहे लड़ाई होइ जाए, चाहे मार होइ जाए, आज हम एका बात फरिया के रहबे कि हमरे माई के हमें लेके चलबो तू कि नाहीं लेके चलबो, ये मेर जिंदगी हम ना काट पाइब। भैया बताओ, एक्को सर सामान हमरे लगे नाहीं बाटे, चलो अपने माई से ना कहा हमरे माई खरीद तो देई। हाँ बताओ माई, का बलावत रहे? कलुआ आया के हमसे कहत बाटे कि माई बलावत बाटी तुहाँ चाचा, जाओ सुन लियो, कुछ कहत वहत बाटी, कौनो काम वाम बाटे, बताओ कौनो काम वाम हो तो लाओ कइ डारी। अरे भैया, हम यह कहत रहन कि होलिया नकचराई के बाटे, होलिया मूड़े पे आई के बाटे, आपन सारी सामान कुछ लाए वाए देते हो। अरे चार ठो नात बात यही है, आपन कुछ बन वन जाते तो वनहु होते खाते पीते, तो यही नाते कहत रहन जाके कुछ लेवे आओ। हाँ माई, बतिया तो तोर सहिए बाटे। सबके घरे होली वोली के यहाँ तर त्योहार पे यहाँ कुछ ना कुछ बनता है, पकवान उकवान बढ़िया बढ़िया, आपन पूड़ी सब्जी, खीर, गुझिया, गुलगुला कुल बनत है, तो अपनहू के घरे बने के चाही ना। बताओ, लाओ लिस्ट लिख के दे, लाओ जाई ले आई बजरिया मा से। आपन तो ना, आपन होली के दिने आपन मस्त बनाए बनाए रहो। मने बताओ, वह हरियन दीदी आई, ओकरे बाद जीजो आई हैं, सब जने अइबे करिहैं ना। वही के नाते भैया, वही के नाते तो कहित बाटन, आपन ले एबो सर सामान तो मोटका बाटी, आपन बनवाए उनवाए दिहैं बढ़िया बढ़िया आपन खाना पीना, तो उन्हें गवहिया अइहैं, तो आपन एका ना कह पावे कि हाँ ससुरिया में गएन तो हमें खाना ढंग के नाहीं मिल पाए, कि नहीं मोटका? अरे अम्मा परेशान ना हो, तू खाली खाली सामान मंगवाई दियो, और खाना पीना ऐसन बने कि गवहिया अइहैं, बच्चे अइहैं, देख के कहिहैं कि हाँ, कि खाना का बना बाटे, इतना बढ़िया से सेवा सत्कार कर दियो लोग के। अरे तो भाभी, काव काव लइके आवे बाटे, कौन कौन सामान लागी, ओका एक ठो लिस्ट बनाए के हम दे दू पर्चा में यहाँ लिख के, तो उन्हें बजरिया में हम जाई तो भुलाई ना, नहीं तो अब 50 सामान लिख दीबू 50 मेर कहिया, हुआँ हमरे यादे ना रहे, तो चार चक्कर अपन घर के चक्कर लगाई हम, तो यही मेर नहीं ठीक बाटे। एक ठो बढ़िया मस्त पर्चा में यहाँ लिख के दे दो कि हाँ, यह सामान इतना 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 लइके आवे के बाटे, लाए के यहाँ एक बैग हम सामने घरे रख दी। अरे भैया, परेशान ना हो तू, तोहे हम एक ठो बढ़िया पर्चा बनाए के दे दीत बाटन कि हाँ, काव काव लइके आवे के बा, काव काव ना लइके आवे के बाटे। हाँ, वही हिसाब से ना अपन सामान लइके चला आओ, और का बताई। अरे का बा ललिका, कौन परेशानी बाटे तोहे? अब खनवा बनावत रही, का बनाए भाई, कि वैसे छोड़ के चली आए बाटी बात सुने नाते? देखो अम्मा, हम तोहर बात सुने तो नाहीं आए बाटी, जवन बात है ना तवन साफ साफ बा, हम तोहरे मुंह पे बोले आए बाटी, चाहे बुरा लागे चाहे ठीक लागे। होली आवत बाटे, होली के त्योहार हम अपने अम्मा के यहाँ मनावा चाहित है, हम नैहरे जावा चाहित है। तो इनसे यह कहा आए बाटी कि हम्मे नैहरवा तो लइके चलबो कि ना लइके चलबो? ना लइके चले को तो हमने भैया का बलाई ले और चली जाई। बात साफ है, साफ बाई है। देखा हमार बात सुनो, नैहरे वैहरे कहूँ नहीं जाए के बाटे। मने हमरे चार ठो नात बात यही है, खाना पीना बनावे वाला के रही? एका बताओ तनिस तो हम्मे तू, ऐसे भाग भाग सब जने नैहरे चली जाओ, तो हमरे बिटिया दमाद आवे सब जने बैठा ही मुंह ताके सबके, खाना पीना के बनाई? एका बताओ तनिस तो हम्मे तू। देख ललकी, हमार बात मानता है, रहा दे भाई, होली के त्योहार बीत जाए, फिर ओकरे बाद तोका लइ चलब घुमा लाई, अपन 4 से 10 दिन आराम से ना रह लिहे, जान पाए है। अबहीं बताओ, दीदी आवत बाटेन, जीजा आवत बाटेन होलिया कहिया, तय नाहीं रहबे, तो घर के काम काज के देखी, खाना पीना के बनाई? वही मेर खाना बनाए नहीं पौतीन। और भाभी कहिया देखते बाटू, शरीर कितना भारी होइ गया बाटे, कितना काम कैली है अकेले। एका बताओ हमें तनिस तो तू, आय? हम कुछ नहीं जानी तोनित बाटन, ठीक बाटे? हमें जाए बा नैहरे तो जाए बाटे, होली अपने नैहरे मनाइब हम। मने तोहरे बच्ची आवत ही, तोहरे दीदी आवत ही नैहरा में यहाँ होली मनावे, तो का हम नहीं जा सकी थे अपने नैहरे होली मनावे? हमरो भैया गोरत हुइहैं, हमरो माई गोरत हुइहैं कि हाँ, हमार बिटिया आई होलिया मइहाँ। देख, फालतू में जबान ना लड़ाओ, नहीं तो अब्बा अगर जो हमरे गुस्सा लाग गए ना, तो फिर तय जानी तोर काम जानी। एक बात का ध्यान रख लेते हैं, मने बियाह के पठाए बाटिन तोरे माई हमरे साथ, हाँ, का करे खातिर पठाए बाटिन कि उनके घर संवारियो। मने तू तर त्योहार के दिन ऐसे भाग के जाबू अपने नैहरे ही, अपने माई किहाँ, तो हमार घर के संभारे वाला रही? ये का बताओ तनिस तो हमें तो। अरे ए छोटकी, काव जिद पाले बाटे थे? रहइ दे, कौन जरूरी बाटे जाए कहिया? अरे होली के त्योहार होए, अपने घरे रहो, उ ज्यादा ठीक रहत है कि मायके में जाओ, उ ज्यादा ठीक रहत है? मने देखत बाटू, आपन चार ठो नात बा जइहैं, खाना पीना के बनावे वाला रही? अकेले हम तो कइ ना पइबे। और ओकरे बाद छोटकी जानत बाटी, ओकर पहिला होली रहा, एक नाते उ चली गई बाटे नैहरे में, पहली होली नाहीं मनावे चाही। अरे पहले चक्करवा जब शादी ब्याह तोहर भई के आए रहा, ओकरे बाद पहिल पहिल गए रही तू होली मनावे, तो केउ रोकिस रहा? अम्मा तो खुदे पठए रही कि हाँ पतोहिया कहिया भेज दे, चली जाए होलिया नैहर में मनाए आवे। देखो भाभी, बीचे महिया तू ना बोलो, एक बात का ध्यान रख लियो, जैसे इनके बिटिया बाटी ना वैसे हमहू के बिटिया होई। जैसे ये अगोरत बाटी अपने बिटिया कहिया होली महिया आई, वैसे हमरो माई अगोरत होइहैं कि हाँ हमार बिटिया घर आई होली मनावे। अरे बुजराऊ, अब्बे तू अगर जब भाभी से ना जबान लड़ाईबू ना, तो बस चार हाथ मारा बहिला के पाँच ढुनमुनी खाबू। समझ जाओ एक बात, तो हमार दिमाग खराब करे बाटे एकदम से ना तू। कई दिन बाटे ना कहूँ ना जाए बाटे। अरे होली बाद तुम्हें जहाँ जाए कोई जहाँ चली जाओ तू, एक बात का ध्यान रख लियो, समझो? देखा हमरे ऊपर चिल्लाओ ना, एक बात का ध्यान रख लियो तू, समझ जाओ एक बात तो तू, समझो बाटे? मने शादी ब्याह कइके लेके आए बाटे, ई ना समझो बाटे गुलाम बना के लेके चला आए बाटे तू, जानो? अब्बे चिल्लाब ना, अब्बे लतियाइब तो एक बात का समझे रहो तू, ढेर ना जबान लड़ाओ हमसे। नहीं चुपचाप मार कहीं चली जाओ, घर में बैठो, आए बाटे यहाँ पंचायत करे, बात कही देखो कौन में निकलत बाटे, नैहरे दे होली मनावे जाए, कहूँ ना जाए बाटे, जा भाग यहाँ से, भाग। अरे तो तू हथवा लगा के दिखाओ हमरे ऊपर, हाँ? हथवा लगा के दिखाई दियो। चार ठो भाई बाटे हमरे, तुहार जीना ना हराम करिए, तो वही लगे जाने रहो तू। तोहरे चार भाई हुए, चाहे 400 भाई हुए, हमार कुछ बलवा नहीं टेढ़ कर पइहैं। और हथवा लगा के बात करत बाटी ना, ले तुहें लतियाई दी हम कायदे से ना, तू सुधर ही जाओ। अरे तो आओ ना, आओ तू हथवा छुआई दियो, फिर ओकरे बाद देखो हमार कलाकारी। अरे तू का जानबो, तोहार वही लगे औकात पता चल जाए वही लगे, अगर जो हमरे ऊपर हथवा उठाई दियो तू तो। अरे ए बहिनी, काहे चिल्ल गोहार मचाए बाटी? वारी पड़ोसी वाले तमाशा देखत बाटे, नीक लागत बाटे तुहे? जाती नहीं घरा महिया बैठो आपन। अरे तुहे नैहरवे जाए के बाटे ना, चली जाए तू, बात खत्म। जाओ, जाओ अपन, तू अपन कपड़ा लत्ता पैक करियो, जाओ, तुहे नैहरे जाए के ना, चली जाए तू, जाओ। अरे छोड़ो अम्मा, तू कैसे कह दे बाटू कि चली जइहैं? कहूँ नहीं जाए बाटे। अगर जो न जाही के ना, तो बुलावे अपने भाई कहिया और कुल रिश्ता नाता यही लागे खत्म हो जाए। ओकरे बाद ये जहाँ मर्जी कहे तहाँ जाए, केउ ना रोक्यो कि है। अरे ऐसे कैसे रिश्ता नाता खत्म हो जाई? का बताओ हमें तू, कैसे खत्म हो जाई रिश्ता नाता? अरे बियाह कइके लेके आए बाटे, मेहरारू अपन बना के लाए बाटे, कौनो कोहारे का बर्तन नहीं हुए कि आज लेके जाओ बिहान चलो फेंक आयो। समझ जाओ एक बात तुम। अरे तो चुप मार कहिया हमरे अखिया के समनवा से दूर हो जा, जा घरा में चली जा, नहीं तो अब्बे हमार हाथ उठ जाई, तो फिर कहबे इहो कि हमें मारिन बाटे घरा भर मिलके, अपने माई के लगे फोन लगाए के। नहीं चुपचाप मार कहिया तो यहाँ से चली जा हमरे लगा से ना। बहुत दिमाग खराब हो गया बाटे एकदम से ना, पूरा मुड़ा उड़ा एकदम हैंग होत बाटे। समझ जा एक बात होता है। अरे तो कही तो आए, तोहे इतना हिम्मतिया हुआ तो तू हमरे ऊपर हथवा उठा के दिखाओ, तब बताई तो वही लागे। खाली खाली चिल्लाते हो कि मारब, मारब, मारब। अरे करेजा हो चाहिए, एक बात का ध्यान रखे रहो। ले बुजराऊ, यही बिना तरसी रही तू ना, पाई गई बाटे। बुलाओ, बुलाओ अपने भाई कहिया तू, अब लगाओ फोन, वनहु देखित बाटे, आवत है का उखाड़ लेत बाटे हमार। बहुत अपने भाई के ऊपर छटकत रही ना, लगाओ फोन तू अब। अरे ए भैया, छोड़ दे, छोड़ दे, नहीं कहूँ मैं मराई दी तो वही लगे तोका जेल काटे के पड़ी। छोड़ दे, रहा दे, रहा दे, बहुत होई के बाटे अब। अरे रुका, रुका, बुलाई दे अपने भाई कहिया, अब मैं फोन लगाई दे यही लागे तुरंत। मने तो हमें मारे बाटे, आ? रुका, रुका, यही लागे लगाई दे फोन अब। अरे लगाओ ना, लगाओ फोन तो अपने भाई लगे फोन लगाओ, चाहे अपने भौजाई लगे फोन लगाओ, जेकरे लगे मर्जी का तकरे लगे लगाए ले। देखी बाटे हमार काव बिगाड़ बनाई लिए थे आए कहिया क्यों। तो भैया बाबू बहिनी, ये ना हम कायदे से तूरी, तो आप लोग वीडियो पूरा देखो, कमेंट करके बताओ वीडियो कैसा लगा, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी हो, ओका प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग का नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।